हेलो। हाँ गुड्डन भाई, यार तुमका कब से फोन लगा रहे हैं यार, तुम फोन काहे नहीं उठावत भाई? अरे फोन का उठाई जितेन भाई, यार बहुत परेशानी में चल रहे हैं यार। का परेशानी, का दिक्कत होइ गया भैया तुमका? यार दुई मेहरिया हमारा पूरा जीवन नरक कर देन जितेन भाई, हम बहुत परेशान हैं, तुमसे हम का बताई यार मेरे भाई। कौन यार, दुई मेहरिया कौनी है यार? अरे हमार सासु यार, जितना हमार सासु कहत उतना हमार मेहरिया करती है। बहुत परेशान है मेरे भाई, बताओ कोनो उपाय यार, बताओ तो का करी, हम झेल नहीं पा रहे हैं। एक तो बियाह नहीं होत रहा तब परेशान है, अब बियाह होइगा तो अब ये साले ये नाई नौटंकी झेले पड़े हैं। यार एक बात बताई ना, हाँ? तुम्हारा मेहरिया यार बदतमीज है यार कुछ। अरे यार कुछ नहीं, बहुत बुरी बदतमीज हमका। यार गुड्डन भाई, तुम यार कितने अच्छे आदमी रहे, मगर यार बियाह कइके फंस गए यार तुम। कहूँ बातचीत नहीं कर पा रहे हैं, कहूँ बैठ उठ नहीं पा रहे हैं, खाली यही परेशान है। अरे फिर का करिहो यार, जो नसीब में रहे तो भागो, अब का करिहो? जितेन भैया यार, हम तो चाहित भैया कौनी तरीके से छुटकारा मिल जाए, इतने बिल्कुल हम बहुत त्रस्त आ गए मेरे भाई। तो यार छुटकारा खातिर तुमका एक तरकीब बताई हम। आय? एक तरकीब बताई छुटकारा के लिए। बताओ भाई यार, बताओ, भगवान हो जाओ मेरे भाई यार। ये समय पर यार इतना बढ़िया जो है कुंभ के मेला चल रहा, बेहतरीन, समझो? हाँ। ये इतने अच्छा समय तुम्हरे पास न मिली। कुंभ के मेला चल रहा तो का करी हुआँ भैया? अरे कुंभ के मेला में ना यार, छोड़ आओ हुआँ। चीज बताओ, ये लोग कुछ पढ़े लिखे हैं? नहीं, पढ़े लिखे तो दोनों नहीं ना, जानत तो हो यार, देखे तो हो। तो फिर का, तुम्हरे खातिर एकदम सोने पे सुहागा समझो। हाँ यार, सुना तो है कुंभ के मेला में ये आदमी हेरा जात तो भी मिलत नहीं ना है। अरे मिलबे न करिहैं, ढूंढे न मिलिहैं। हाँ? उनका धीरज बहाने से ले जाओ। हाँ यार, वो भीड़ तो है यार, वो खूब भयानक भीड़ है, बहुत, कहा थे, करोड़न आदमी डेली आ रहा। का तो फिर करोड़ में ना एक दुइ हेरा जइहैं, तो उनका हुआँ जो वहाँ को वहाँ देखिए, समझो? हाँ? यह काम करो, सबसे बढ़िया रही हो, तुमका इससे बढ़िया बहाना कहूँ ना मिले। तो यार इनका ये जीप वीप करके लेके जाई बढ़िया। जीप वीप न की हो, कोई जाने न पावे। और एक चीज तो बताओ, तुम बैठ कहाँ हो? नहीं यार, हम तो बैठे हैं, घर से बाहर बैठे हैं। हाँ, हाँ। कहूँ ऐसी बात को सुनो न पावे। अच्छा। नहीं तुमहू धरे जियो, हमहू धरे जियो। अकेले हो ना? हाँ, हाँ, अकेले हैं, बताओ। सीधे ट्रेन पे जाओ। हमार सासू बहू जो है, फ्री फंड का यहाँ मतलब ऐसे खाए का या घूमे टहले का, है ना, बहुत शौकीन है। तो अब, अच्छा। आय? तो फिर का यार, इनका बस छुटकारा पावे गया है एक समय बेहतरीन तुम्हारा यार। जितेन भाई, यो बताओ, अगर इनका हुआँ हम छोड़बे, ओके बाद फिर का करी यार? उनका करे का, तुम इनका धीरे भीड़ में ना छोड़ दो। हाँ। और चुप्पे ऐसी वैसी हो जाओ। हमार दिमाग काम कर रहा है, मैं ऐसा करी कि 4-5 दिन हुआँ ऐसी वैसी काट देबे। हाँ। है ना? अगर ये मिल गए, तो ये हो जाए कि वो हेरा करना है, है ना? थोड़ा ड्रामाबाजी कर लेबे, है ना? ड्रामेबाज आदमी, तुम बढ़िया ड्रामा कर लियो। हाँ, हाँ। को पूछे पाछे कह दो, पता नहीं भैया जो है, हम बेहोश। अरे हम रो गा के साले के, हाँ, हाँ। साल दो साल खाली काट ले जाओ, समझो? हाँ। उसके बाद तुम बेहतरीन यार, हम बियाह इतना टॉप का करवा देबे। हाँ। तुम कहियो कि यार कौन मेहरिया मिली यार। ठीक भाई यार, बहुत बहुत धन्यवाद जितेंद्र भाई यार, जानो हमका पूरी बात समझ में आ गए है। भगवान माफ करियो, काम तो गलत, लेकिन इसके अलावा कोनो उपाय नहीं दूसरा। का या बड़बड़ा रहे हो? तैयारी बनाओ। कहाँ की? चला जाए कुंभ नहाए। कुंभ नहाए चला जाए? हाँ, अम्मा को फोन कर लियो और हम तुम चला जाए बढ़िया। हम ना जइबे कुंभ में नहाए, ठंडी अपने कितनी पड़ी रही। अरे यार, तुम समझ काहे नहीं रहे हो? 144 साल बाद ये आवा है, समझो? महाकुंभ है, कुंभ होना है, महाकुंभ है। देश विदेश से आदमी आए, सब नहा रहे, तुम नहा के रह के ये डरा रहे हो। आदमी सब तरा जा रहा, नहा लियो सब, जितने रोग दोग सब, दुख दलिद्र सब दूर हो जाए। तुम अपनी अम्मा के लेवा लो, हम तुम बिल्कुल चला जाए। कुछ होए, हम ना जाइबे, भीड़ भाड़ से हमका डर लागत है। अरे यार, भीड़ भाड़ से काहे परेशान हो, हम हैं तो। तुम अम्मा को बुलाओ, समझो, चला जाए बढ़िया ट्रेन ते। ठीक है, फिर अम्मा भैया के दोनों का कही दी। यार, भैया काहे के? खाली अम्मा का हो? अरे, वे अपन मेहरिया मतलब अपन जो घूमी है बाद में यार, उनका कौन जरूरत है वहाँ? अरे अम्मा का चले फिरे में थोड़ा दिक्कत होती ना, तो भैया रही तो थोड़ा सहारा रही। अरे भाई, हम हैं ना, हम पाछे काहे कहते हैं? भाई, हमरे महतारी नहीं ना है, हमरे महतारी खतम हो गई, तो तुम्हारी महतारी है, तो तुम्हारी महतारी का अपनी महतारी है, तो समझी थे? का हमरी महतारी नहीं का अभी? तुम्हारी अम्मा गैर समझते तो कौनो बात नहीं ना। हम तो भाई, जैसे हमरी अम्मा वैसे तुम्हारी अम्मा, हम तो कौनो फर्क नहीं समझे थे। यही बहाने घुमा लेबे, अपनी अम्मा के नहीं ले जा पाए, हमारा सपना रहा कि अपनी अम्मा के यहाँ कुंभ नहवइबे, नहीं नहवा पाए, तो तुम्हारी अम्मा के यहाँ घुमा लाई। यह सोचित रहेन, एक ठे पुण्य अच्छा काम कर ले जीवन में यहाँ। या बताओ, वैसे तो हमरे अम्मा का यहाँ उल्टा सीधा खात पियत उठत बैठत बोलत हो, आज कहाँ से इतनी ममता छलक रही? तुम्हारे दिमाग में का चल रहा है? हमरे दिमाग में का चल रहा है यार? नेकी जमाना नहीं, होम करत हाथ जरत। तुम वो आदमी हो ना, गरम तवा में भी बैठ जाओ तो हम तुम्हारे ऊपर विश्वास न करी। जरूर तुम्हारे दिमाग में कौनो खुराफात चल रहा है। ऐसा है, तुम्हारे बहुत ममता छलक रही ना, तो तुम हमका पैसा दे दो, हम अम्मा भैया के साथ कुंभ नहा अइबे। काहे, हमरे साथ काहे ना जइबो? काहे कि तुम आदमी ठीक नहीं हो। ठीक, विश्वास नहीं तो कौनो बात नहीं। तुम ही दूध पियो, माठा पिए, बहुत होशियार हो तुम। अउ का, होशियार तो है ही हन। पैसा हम देई, घूमिए अपने मइके वाले के साथ है, भैया भौजी के साथ है। अपने मनसवा के ऊपर विश्वास नहीं, दोगली कहीं की। तुम खुद दोगला हो, और का तुम्हारे ऊपर विश्वास करे लेख है का? हम कहा कि भाई का बुला ली, तो कहो कि भाई का ना बुलाओ, तो भाई का ना बुलाई तो एका का मतलब है बताओ? अब तुम कहो बेचिए हो जाके, तुम इतने गिरे हुए आदमी हो, तुम्हारे पर विश्वास करे लायक नहीं है।